अम्मा, ए अम्मा, सोवत हयू का? का हुए, के हुए? अरे ताकव, हरिया ताकव। हाँ रे चटकीला बहिनी, आओ बैठा, ये बैठा, बैठा, बैठा। का बे अम्मा, कुछ पिरात उरात है का? खूब सोवत हयू दिनों में। नाही, वो खेते में से आए न, थकी रहेन है, लेटी गएन है। का पिराई, जनते ही बुढ़ाई गएन है, कुला पारे है। अच्छा ये अम्मा, जौन कलिया बताए रहेन है करे खातिर, कहे रहेन है कि ऐसे ऐसे कहो, और तोहार पतोहिया अबे तोहार गोड़े गिरे लगिहैं, तोहार कुल काम करिहैं, करे रहियो है वैसे? अरे हाँ, तो सही बताए रहियो है। हाँ, वैसे करे रहेन है। हे अम्मा, एक काम करव ना, तू ऐसा लेट जाओ खटियावा पहिन, हम दूर में से देखित हैं, और देखित तोहार पतोहिए जौन बा आवत हैं कि नाही, ऐसे झूठा बहाना मार लियो, कह दो हमारी पिरात बा, उ पिरात बा। देखो पतोहिए तोहार आवेलिन कि नाही ना। हाँ, देखो अब गोड़ मुड़ जौन दबाई तौन जानो कि ज्यादा मोहात है तुम्हें। सही कहे चटकीला, सही कहे। हाँ ठीक बा, हम लेटित हैं। हाँ चल। अरे मोरी मैया, ललकी दखिनाही, या मोटकी, कौनो है रे? अरे दादा हो, बहुत पिरात है गोड़ा ओड़वा। अरे मैया हो, अरे राम हो, रहा नाई जात है, रहा नाई जात है एकदम। अरे दादा हो, कौनो नाई सुनत है, कौनो नाई सुनी है। अरे बाप हो, गोड़वा मुड़वा बहुत तेज चीरत है। जिज्जी हो, का भयो अम्मा के? काहे एस मेर चिल्लात ही? चलो देखो तो। हाँ, चल, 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 दखिनाही, चल देख का भय, काहे चिल्लात ही अम्मा के? अभी तो ठीक रही, खेतवा से आइन, खाइनी पीनी, लेटिन ही। का भय अम्मा, का पिरात है? गोड़वा मुड़वा बहुत चीरत है। अरे दादा हो, गोड़वा मुड़वा बहुत चीरत है। लाओ अम्मा, हम मुड़वा दबाई दी, लाओ सार दी, तेलवा लगाई दी। अम्मा, लाओ हम गोड़वा दबाई देई। लगता है नन करिए हमार। देखियो, अरे चटकीला हुई हम चटकीला। अच्छा, अच्छा के बझाई दीत है। ललकी दखिनाही, का भय रे, हम गोड़ मुड़ सारे बैठा है तुन्हन। कुछ ना जीजी, बहुत तेज पिरात है हम गोड़वा मुड़वा। अच्छा तनन दबाई ले, हम दूध पीत हैं। आ जा जीजी, तोहरे तो दूधवा सूझा है, इतना तबीयत खराब बाटे अम्मा के, पिरात है, रोवत रही हैं। भाग तनन, भाग, भाग, भाग तनन। देखियो, आग लगाई दी घरा में। का भय अम्मा, का भय, सोई दबाई दिया ई? एक दाइन कई दिन दखिनैया, हट आगे से, भाग। अरे मोरी मैया हो, लगत बा फिर से आई गई दुर्गा मैया। ये मटकनी, मटकनी रे, आज पता चला है कि कौन केतना करत है हमार, आज पता चला है। आज माई लिहन तनन केस है। देखे, दुनू मिले गोड़ मुड़ दबावत रही त दूध पियत रहे रे मोटकी। तोरे अपने ढीढ़ से नाई फुर्सत मिलत बा त हमें का देखबे रे मटकनी, भैंसिया गदहिया, खाली तोरे खाए पिए का आवत है। अरे अम्मा, का करी, दूधवा पिए लागेन, कौनो कामवा नाई रहा अम्मा, गलती होई गए। ना बताए हुआ तुहे चटकिलिया कि यह मेरे करा देखो कौन मोहात ही कौन नाई, तो हम ना जानी तोन्हन के, तोर राज ना खुलत। यह चटकीला भतार काटवा, आवत ही आग लगावे हमरे घरा में है। आई, बहुत नीक है, उ तो केतना अपने बुढ़िया करत ही। हमें गरियावा ना बड़की जीजी, गरियावा ना, हम कुछ करे नाई, हमार कौनो गलती नाई बाटे, जाने कि नाही? भाग भतार काटी, भाग हमरे घर से, देखाई ना पड़े आज के बाद, घर बिगाड़े आवत ही हुए, हैं नहीं तो। अब बुढ़ंचा तू दूसरे के बात सुनबू ना तो दूसरे के करी, हाँ, हम नाई करे जा पाई, जाने कि नाही? का दूसरे के बात सुनी तो सही तो कहे रही है। जा अम्मा, हम फंसाई दिहिन। भाग जाए हमरे दुआरे पाँच के बाद आयु ना चटकीलो, भटकीलो, जानू कि नाही, तो घर बिगाड़े आवत ही बस, और कुछ नहीं। हे ललका जीजी, अच्छा बा हमरे लोग गोड़वा दबावा गए रहा अम्मा के, हाँ, गोड़वा मुड़वा, नहीं तो हमरे लोग का आजमाई लिए होती अम्मा। अच्छा भा, देखो बड़की जीजी कैसे कही, ये चटकिलिया भड़काई सी अम्मा कही है। देखा तो भैया बाबू, ऐसे तोहरा गाँव में रहा थी भड़कावे वाली तोहरे बूढ़ा लोगन के, बताओ जरूर कमेंटवा में है।